जा जल्दी बनवा, कुछ ऐसे बात है यहाँ, जा। भूखो बहुत तेज लागा है। भूख तो लगी, आराम से जल्दी बनाओ, काहे बरे तू इतना और बनाऊ तनिक जोन तोका ले खोले लू ना, पूरा हमका जो रखे के ना आए का। काहे ना रखे के? इतना ढेर के है, रखब की और की? नाही रखे के ना है, पूरा दे दो, खत्म करे के है जल्दी। काहे बरे खत्म करे तू ना समझबू, तू जा बनवा बस, तोका बाद में बताऊबे, जा। चला यार, आज मैच खेल के थक गए ही, चला खाना खाई, फिर आराम करी ही। चला आओ चली। चली बहरे। इनका पता ना रहता है, जब देखा तब घूमत रहत हैं। घरे से बहरे निकला तो पता ही नहीं लगे दुआरे यहाँ कि नहीं यहाँ। घरे में सब्जियो नहीं यहाँ, राशनो नहीं यहाँ, और सारा दिन इधर उधर नाचत रही हैं, इना कहीं जाए कहूँ से ले आई। इनका पता ही नहीं रहता है कि कहाँ रहत ही ने। इनसे कौनो घर से मतलब नहीं बाटे, बस अइहें खाना मांग लिए, खाए के बाद आराम से ओलर जाए बस, और कौनो काम नहीं बाटे इनका। बस 24 घंटा घूमत रही हैं। आवत हुइहें भैया, उते मान तुरंते खाना ही मंगिहें। खाना के सिवा इनका कुछ नहीं नजर आवत। आवे आज झूरे रहिहें तब समझ में आए, और कुछ नहीं नजर आवत। बस उते मान खाना चाही, ओलरे के चाही, बिस्तरा चाही, कौनो दिक्कत नहीं। आवे तो आज इनका हम पूछी थी, आवे दे तो आज इनका हम बताई। आवे, आवत। लावा खाना देहो, बहुत तेज भूख लागी है। कहाँ से देई खाना? आई गया घूम के चारों कइती। कहाँ घूमे गए रहे? अरे मैच खेले। और का आवत तोका? घर में जानता है कुछ है? बनवे के सब्जी उब्जी कुछ है नहीं, कहाँ से बने खियाई तोका हम? जौन अंगूठिया रखेला, वो बेच के सब्जी लेते अउबे। कई ठी अंगूठिया खरीद के दे रे तू हमका, जौन जौन पाए रहू अपने घर। अब वो एक ही अंगूठिया बची है, वो तोरे खोपड़ी में नाचती है, हाँ? वो बेच के खा लेबा त का रह जाए, बतावा घरे में? अबहीं द्या, बाद में देखा जाए, बाद में फिर बनवा देबे, कमाई धमाई होए लागे तब। लावा अबहीं द्या, जाई लइके आई सब्जी, खाना बना, पहले भूख लागा, जब कमाब तो बनवाउब। कब कमाबे तू? ऐसे घरे बैठा रहा त कमाए कहाँ जात है तू? जाबे 2-3 दिन में। जब देखा तब मैच उठा लेइहें, बल्ला लेके चला जाइहें मैच खेले। तोहरे तो वो सहूर ना आए, तोका लिया चली मैच वैच खेलिया हुआ करा। हाँ, तू कमाता है ना बहुत मैचे में, हमारा मौक लिया चलता है तू। जब कमाए लागब ना तो पैसा इतना लाई देब ना, तू गिन ना पाबू, पागल हो जाबू गिनत गिनत। हाँ, अब ये तो रहिन गया, पागल होबे करब हम। मार कमाए के लिया धई देता, हमें गिन के पागल हो जाबे हम। रुका, कल है परसों निकली थी कमाए। उ तो देखा तही ना, इतना दिन से बियाह कइ के लिया है, कबो एको दिन घर से गया है? अब ना गए, लेकिन अब जाबे। तू जातू तब सरसों वरसों कटतू, गेहूं 300 पौबे करतू, खर्चा चलबे करत आपन। तू तो कुछ ना करती। जब हमइन का काटे के रहन गेहूं सेहूं, तो का करे तोहरे साथे बियाह करी था, हम वैसे ना कमाई ले। खाना ला, बहुत ड्रामा होई गवा। कहाँ से भूख लागी है। सब्जी उब्जी हइये नहीं, बस कहाँ से ले आई तोका? जा पहले सब्जी लेके आओ, तब खाना देब हम। पैसा वैसा ना आया है। तो का खाबे तू? चला देखा जात ही, कहूँ जुगाड़ करी थी फिर। हाँ, जा लइके आवा, तबे बने आज खाना। ठीक है, जात। नहीं, आज वैसे रहबे। ठीक है। चला, चला, गए सब्जी लावा, गाँव लइके तो आई हैं, लेकिन अब बोले के परत, हमहू के बोलत खराब लागत, अब न बोली ते सुनबे न करे। जौन मनई यहाँ बस घूमता ही रहत ही चारों कइती। गा है सब्जी लइके आवा, लइके आवा, चलते ही बनाई थी, चलते ही घर में कुछ काम होए कइ लेई तब तक। अरे यार, मेहरुआ से कहे तो दी नहीं जात ही सब्जी लाओ, पैसा ना आया है। अब पड़ोसी अरे से मांगू ना सकी, सब तो चारों कइती झगड़ा ही करे ही। चला देखा केहू के हम चोरा लेवा जाए और का करब। चला यार, ये दिखाता है सब्जी, ये चोरा लेवा जाए। देखी पहले केहू दिखात तो ना है घर वाले। नहीं दिखात तो ना है यार, देखी कौन सही है। अरे यार, ये तो बहुत छोट के है, यह सही है, यह तोड़ लेवा जाए। केहू दिखात तो ना है, लेकिन पेड़वा ना उचर जाए यार। भागो। चली यार, भौजी से आज कही तई पत्ता गोभी हमका एक तोड़ दे देतिन, कबो उनसे मांगे ना यार, ट्राई मार ली एक दिन, हो सके हमका दइन दे। ढेर दिन से सोचत रहे कह दी, कह दी, लेकिन कह ना पावत रहे। आज चलते भौजी से कह दे, उहे पत्ता गोभिया दे दे हमका, बहुत मस्त वैसे हमका पत्ता गोभी लगबो करत है। चलते भौजी खियत कौठी बोए यहाँ देखी होए त मांगी लेबे का अट्ठी। चली भौजी कहे हम देखी जौन सबसे बड़वार होए पत्ता गोभी उहे मांगब। बड़ी नान नानी है पत्ता गोभी ये भौजी है, एकदम जान ले, हमें लगत है बराबर सिंचबे उचब नहीं करतीन। अरे, ई तो अबहीं टूटी लागत के है पत्ता गोभी ये। का मतलब भौजी रोज पत्ता गोभी के सब्जी बनवत रहत हिन का? मारत हिन, सोचत हिन केहू मांग न ले ही, मार तोड़ लेत हिन पहिलेन। अबहीं एक टूटी लगती हुआ है तुरंतै का। चली भौजी से पूछी कि हमरे ढेर के मारा तोड़ लइ गयो का? भला बताओ, हम कई दिन सोचत रहे, इहे वाली सबसे बढ़िया है, इहे माँगब, तो एका पहिले तोड़ ले गई। चली पूछित कि रोज सब्जी बनवत रहत नहीं का। चली देखी। तई खाना उना बनवाए, अबे झाड़ुओ लगावे के बाकी है, चली झाड़ुओ लगावे के है अबे। भौजी खड़ी त बाटिन। का तई भौजी? का भैया? रोज तू पत्ता गोभी के सब्जिये बनवत रहा तू का? नहीं, आज 4-5 दिन होइगे बनाए रहे हैं। भौजी, मतलब ना देख मारा इतना झूठ बोलती है। अबे तुरंते पत्ता गोभी देखत है तोरे के में एक्को हइये ना है, दो ठिया नान नान, एक तोरे यहाँ तुरंते। नहीं भैया, कहाँ तोरे ही हम? का? आज 4-5 दिन होइगे बनाए हैं। का भौजी, मतलब ना देख मारा इतना बड़ा झूठ बोलत या, कहत या आज तोड़बे ना भाई हम। अरे भौजी, झूठ ना बोलते, सही में चलबू देखबू तो ओमा तुरंते के तोरी है, का हम झूठ बोलते ही? कहाँ तोरी है? चला देखावा तो भैया। चला तो तुरंत हाँ, चला देखावत देखावा। ही। कहाँ बा तो? आवा भौजी, देखावत ही, आवा। चला मतलब हम देखावा। झूठ बोलत ही। का भाई? या बात है एक खी छोट के। अरे ई बड़कई, कई दिन से हम एकर लखत रहे, तोसी मंगबा है। ए भैया, का के तोड़ लइगे का? ए भैया, का हम तोड़ लइगे का? ऐसे बतावत गया, का हम तोड़े का? आ तोड़े होबे ना, तबे तो मांगे गए रहा, हाँ? का भौजी, सीधा झूठ बोलत क्या, हम ना तोड़े है। आ जब ना तोड़े तो के तोड़ लइगवा? ए, के तोड़ लइगे? पत्ता गोभी तोहार, घर तोहार, हम का जाने के तोड़ लइगे? अरे बस सबेरवा रहा ही। बड़ा झूठ बोलत हूँ भौजी, माने के परे, मतलब ना देखा, सीधे सीधे बता दे, देबे न करब का, इस तरह झूठ बोलत हूँ। नहीं, झूठ नहीं बोलत ही, रहा सबेरवा। सबेरवा रहा तो अबे तू देखा, अबे तुरंते टूटे के न हुआ। हाँ, ई तो तुरंते के आया टूट है, कौनो लइगे होइहैं तोड़ के। कौनो लइगे होइहैं? हाँ भौजी, ई तो हम तो सोचबे ना अबे बिल्कुल, बात सही कहत क्या। कौनो सारे चुरात ना लइगे, तुहूँ ऐसे टटिए उटिए कुछ बान्हे ना बाटू। अरे बान्हे रहे सब कुकुरवन जौन है, एक जाए जाए जौन है, सब बेकार कई डाइन। अरे तबे तब हम का सोचत हई कि हमका देख मारत तोड़ लेत हूँ। नहीं, आज 4-5 दिन भवा सब्जी बनाए हमका। इतनी मेहनत कर, तोड़ लइ गवा। इतनी मेहनत करे हम 2-3 दिन, एक इतना बढ़िया मन पानी उनी डावत रहे, ले आए, ले आए। अब तू हम सोचे रहे महीन उचारा, अब का करती है, ओका जाए द्या। अरे, एका ले जा, बोकरी के दे देवे, कौनो तोड़ लइ गए सब। चला ठीक है, तोड़ लिया। बड़े चक्कर में यही हम सोचत रहे कि हम पानी उनी डाल देते और मोटा जाए, और कौनो भौजी पनियो ना डावत रही, हिम डावत रही। और उहा मारू चला, एकदम बाढ़े तो लइ ले है। चला, पता नहीं कब बाढ़े, अब का लइ ले। चला भौजी, चलता है फिर कौनो चुरा पता लगाई थी के लइ गवा तोड़ के। चला ठीक है, कौनो चुरा लेहन। अगर पता लगे तो बताया, हाँ भैया। चला ठीक है, बतौबे। हाँ, बताया। चला यार, चुरा ली नहीं सब्जी, देखा केउ देखाए न रास्ता में, नहीं मारो खाब। चला यार, एका कैसे लुकवाई यार, लुकवाई ली, कैसे लुकवाई, एका कहाँ है? चला यहीं लुकवाई लेत ही। चला बढ़िया है, ठीक। का हो, ई पत्ता गोभिया कहाँ लुकवावत ह? अरे यार, दुकानदारवा पन्नी ना देहस, ई सुखाई जे है, बेरे कन धई लेत ही चुप्पे से। कबे तै चनवा कहाँ पाए है? बाजारे लाओ, लेके खवाओ आए तो। कि रेट के और का? ए, किस ससुर कौन बाजार गया है? अरे यार, केहू बताया दिन चुरा लेके आए। तेरे के हम चुराया है? या यहीं बगलिए यार, लेके हम चुराए हैं। खा ली तई के? नहीं यार, चुराए यार, तो तई का? खाए दे यार, ढेर दिन होइ गए यार चना खाए यार। एक सीजन में उबा करता साल भर में एक दाएं, ज्यादा ना खाबे यार, दो तीन ठे बस इतने खाबे। बस, अरे यार, पत्ता गोभी खरीद के लाया, का के लुकवावत है, लाओ तो घर ताई दे। अबे, एमा घाम लग गए, सारे सुखाई गए, घर बनाओ भर गए सब्जी आटा है, पन्नी ना देहेस दुकानदारवा। रात तू ना लइ जा, हम लइ जा, अब दई देब, आज झगड़ो भा मैं मेहरारू से। तू यार जा यार, चुराया ना, पकड़ा जाओ, बहुत मार खाबे, हम देर होती है, खाना बनवा, खाना ना खाए सबेरे से। अरे यार, चुराए यार, हमका जात ना, केहू आई के तो वहीं। बे, तई खाए ले दे। चल बे, चल, तई निकल ना, शायद देर होते, मारो खाबे, ठीक हम जाते जाते घरे। हाँ, ठीक है। चला यार, एक मिलस तो बच गए, चला जल्दी घरे दई दी, नहीं सारे कौनो देख लेंगे, फिर गड़बड़ाइए। चला जल्दी। अरे सरवा, ई कहाँ चलावत है लुकवावा? ई बहुत पिचाली है, जाए के बताई दे। कहाँ लुकवाई यार, ही लुकवा का सार लुकवावत है? ए मुराबे। हाँ। का बात है? अरे देखौबे, ई का चीज यार? हम अपने घरे खाती लीने, हम ना देखाऊ। अरे यार भैया, इच्छा का हुआ अपने घरे भी नहीं लीना, तई देखा देबे। अरे यार, नहीं यार, घरे खातिर अरे ली। पत्ता गोभी यार। अरे यार, देख लिया का तू? एमू आवा, देख ली, पत्ता गोभी ये आई ना? हाँ, ये 50 रुपये की मिला भैया। 50 रुपये की मिला, हाँ? हाँ। 20-20 रुपये गोभी इतनी बिकत यहाँ मानधाता में, और बतावत था 50 रुपये की मिली है। कहाँ यार, हमका 50 के दे, का मतलब हमका लूट ले तू। चला ठीक है, तुका लूटे हुए मानते ही। आ ई बतावा, अबहीं भौजी किए गए रहे अपने, कौन भौजी? अरे यही बगलिए, बस यहाँ जौन के तू आवत आ खेतवा के तोड़ के, बस वही कहती है। तोड़ के ना, हम बाजार से लइके आवत है भैया। का बात करता है यार, अबे उन्हीं खेतवा में गए रहे मांगे, उनकरे घर, पहले उनकरे खेते में गए, देखा है कि बोए ओए यहाँ, उहे एक ढेर दिन से भैया पानी डावत रहे हम ना, तो उहे हम कहे एक जाते ही ये भौजी से मांगे पत्ता गोभिया। नहीं यार, हमका ई सब ना पता, हम बाजार से लेके आओ तो हटा तू, हमका ज्यादा, हमरे भूख लागा, हमका देर होती है यार। सुन बे तो। मान हरुआ लखत हाँ यार, हमरे भूख लागा है। एक मिनट, एक मिनट। ओकरे बाद फिर हम का काम करे, गए भौजी से मांगे, जब खेते में लिया गए तो ओमा पत्ता गोभी रहबे ना भाई, वो कहीं हम तोड़े ना आए ही। रुक जा, रुक जा, सुन ले। ओ ना तोड़े यहाँ त का बा, खेतवा के लील लइ जवा का? तो उनका हम का करी यार, उनका पत्ता गोभी और जाना है कि और रखइए कि हमसे का मतलब है? अरे, ओ नहीं रखइए, मुँह आवा, काहे डेरात है? कहाँ डेरात है यार, हमका देर होती है, हमरे भूख लागा है यार। ओ नहीं पत्ता गोभी, अरे, अबे तुरंत तोड़ी आई तो बात सही नहीं अट्टे ना। अरे यार, हम ताजी सब्जी बाजार से लइके आवत ही। अच्छा, ये बताओ भैया, एक पैसा तू काम करता है ना, कहाँ से तू सब्जी उब्जी आज खरीद मेहरारू से पैसा मांगे रहे यार। मेहरारू से पैसा मांगे रहे? का? चला पूछा देब तोका, चला। हमका चूतिया बनाऊ पे। ले आ यार, तू मन बरा कर बतिया, चला तोका पूछा दी, चला। रुका रहा, हम जहूँ जाते ही घर आए, रुका रहा। हाँ, चला घरे चला, हमका जाते, हमका देर होती, हटा। हटा, अरे, अरे, रुक हटा जा। यार। यार, तो अजीब ढंग का मनई यार, तुरंते भाग गो, हमका चूतिए बना के। चलते हम बतावे भौजी से, ये तोड़े बा, पक्की बात ये है। कहो, सुनत या है? हाँ, आवत है। ले जल्दी आवा, आई गे बाजार से। कहाँ, बड़ी जल्दी आई गे? और का, ले का जल्दी बनवा, जा जल्दी बनवा, जा। काहे जल्दी आ ना? अरे जा जल्दी बनवा, नहीं काम गड़बड़ाई गे। आराम से बनाउब, खाया आराम से, संझा तक का बनाउब तो। जा जल्दी, अपनी बहाना कर, जल्दी बनवा बस, जा जल्दी जा। अरे काहे हलबुलात है? एकरे पहले त कभो इतना नहीं हलबुलात रहे, जल्दी बनवा, जल्दी बनवा। जा जल्दी बनवा, कुछ ऐसे बात है यहाँ, जा। भूखो बहुत तेज लागा है। भूख तो लगी, आराम से जल्दी बनाओ, काहे बरे तू इतना और हलबुलात? बनाऊ तनिक जोन तोका ले खोले लू ना, पूरा हमका जो रखे के ना आए का। काहे ना रखे के? इतना ढेर के है, रखब की और की? नाही रखे के ना है, पूरा दे दो, खत्म करे के है जल्दी। काहे बरे खत्म करे तू ना समझबू, तू जा बनवा बस, तोका बाद में बताऊबे, जा। चला ठीक है, जाते हैं हम बनवाए फिर, हाँ, हाँ? तई जल्दी बनाऊ जा। ठीक है, ठीक है। चला यार, बैठा जाए कहूँ, सारे जल्दी खावा जाए, नहीं गड़बड़ाई जी। ई भौजी जल्दी बताए दे। देखा, ए भौजी, और यहाँ पता नहीं कहाँ से रास्ता में खटिया उटिया बिछाए रहा थिन, सारे गिरिए। चली बता दी भौजी से। चली देखी का खड़बड़ान बहुत तेज अरे से। भौजी, कुछ ना खड़बड़ान, का खड़बड़ान हियाँ हवा? का भैया? कहत ही भौजी, पता चल गया के चोराए रहे ने तोहा उ पत्ता गोभिया। के चोराए रहा है? अरे वहीं देख के आवत तुरंतै। उ गौनक जौन उ है ना, ओकर का नामवा है, अंकितवा। हाँ। अरे उहै पत्ता गोभिया तोहा पूरा ऐसे उचार के लग जात रहन, पूछे का, कहाँ पायत, कहते खरीदे ही। ऐसे कैसे खरीदे है? हाँ, कैसे खरीदे? हम कहे, "ओ नहीं भौजी, कहे हम चुराए हा।" कहते, "कौन भौजी? हम भौजी उजी के ना जानी।" चला दिखावत है चला तोका। पूछी त। आ सुना, उनका सीधा आज उनकरे मेहरारू से बताए दू, कह दू, तोहे कै पत्ता गोभी करे पहले तू खाए रहू एमा से। कहते भौजी तोहरे कै खेतवा में कै पत्ता गोभी अबे तक काटे हा तू? तीन ठी काटे रहे तीन हैं। ठी ना, तीनों बताए देब उहे चुराए है। आ एक खेत वहीं देखबे करब कि चुराए है, उही के जरिए तीनों बताए देब कि उहे उखाड़ के ले तो गया है। नहीं लाइन का होई है। नहीं भौजी, तू खाए बाटू, मतलब उनका बतावे के है, ई कहत ही। चला ठीक है, हाँ, उन्हीं कह के दू, नाम लग जाए। कह दू, हाँ, कह दू, सब हमारा पत्ता गोभी तू ही लेके गया है। हाँ, चला, कह दे, अबे खाए ना आए हम। भला बताओ सर, वो हमसे झूठ बोलता है, हमका कहता है, "तू जनता ना, हम खरीद के ले आवत ही 50 रुपया का।" हम कहे, "50 रुपये के नान के फूल ही 50 रुपये के है।" हाँ, 10 रुपया फूल अब हाँ, होइन गया है। उहे बताए, ओका हम कहे, "20 रुपये के ऐसी बड़ा बड़ा मिलता है, तू 50 रुपये चिल्लाता है।" चला आवा, हम कहत रहे त कहत है, "चल, हमका देर होत के, जाए दा, जाए दा।" आन्ही की तरह भगा जात रहन। अब भाई भौजी, हम अउ सही बता ना, गिर गए खटियो मरज के। तू पता नहीं कतौ कहाँ लागत नहीं? नहीं, कतौ नहीं लाग रहा। तुम का करे बिछाए रहत हो? अरे, अरे, बिछा रहे, गदेलन खेलत रहे नु। चला ठीक है, आवा, चला जाए ना, सार बने उन्हें खाइए, कहे कि हम वरे ना रहे, तोरे ना रहे। चल, चल, चला चल जल्दी। भाई, चल, चल, चल। भौजी, आज उनका बोलू जरूर, एक जान लेहू। हाँ, बोलत तो है हाँ, ये। चला। भाई, बैठ के काट ले। हाँ, इहाँ जो रहा, यहीं बैठे चलते। काट या ली। भौजी देखा, या, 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 या। खड़ी भा भौजी, खड़ी हुआ। का भा? खड़ी हुआ। पत्ता गोभी पहले तू उठा ले। का भवा? ये या तो है ना? हाँ, ये तो है, देखा नोचा ओचा ऐसा है। रुक जा, पूछत है ये कहाँ पाइन। कहत ही भौजी, कहाँ पाऊ हूँ? अरे, हमरे एक जने गए सब्जी लेके आएन, वही लेके आएन, कहन काट के जल्दी बनवा, भूख लागी है। भौजी, तुहूँ झूठ बोले लागू, भैया झूठ बोलते रहेन हैं, तुहूँ झूठ बोले लागू। केथक झूठ बोलब? ले आके हमका देन, बनाए हम बस, और का, चलते बनवाए। अच्छा, चलती है बनवा, एका ना पूछू कहाँ से ले आएन हैं? पूछत रहे, कहन कि बाजार गए रहे, बाजार से लेके आए हैं। देख ले भौजी, कैसे केतना झूठ बोलेन। इनका इतना बढ़िया झूठ बोले। का भा, कोनो बात नहीं? अरे का ना भो, एका पूछा भौजी, चुरा के लेके आए हैं इनकरे ई हमरा खेते में के अट्टा है। हाय मोरी माई, ये कहन बाजार जात है। कहाँ गएन, बोलावा? अही कहूँ वही है। कहाँ गया हो, सुनत हा? वाह, आवत है, तई आवा। आवत है। अरे यार भैया, उगा यार, का हंसत हुआँ बैठ के, आवा। हमका चिंते हो गए, रास्ता में मिला रहे। का भाई यार, फिर काहे तू मेरे घर आई गया? कुछ ना भैया, तो ऐसे मुँह खड़ा हुआ, रुक जाए 1 मिनट। काहे के मुँह खड़ा हुई? का बा भैया? पत्ता गोभी आउ का, तो दिखात ना का? अरे हमहू पता है पत्ता गोभी है, कहाँ चुराया है, का बताए दे यार। मारा भाई ढेड़ा ये, कहाँ चुराए, कहाँ बाजार से लेके आए हैं? आई हमरा खेते के अट्टा है। ये चलिए आए हैं इनके खेते के, बाजार में ना आवत का? तू कहाँ? बाजार में आवत है, लेकिन ऐस ना तो कटा रहा था वो। कहाँ गए रहे? इहो कटा है। नहीं, तोरा है। रुक जा भौजी, पूछे दे इनका। कहाँ गए रहे तू? वाह, उधर घूमत गए रहे, और कहाँ गए रहे? बाजार गए रहे हैं। हाँ, बाजार से गए एक दिन, फिर वो चला गए घूमे। तो ये सब जने का करे आए हैं बाजार से लाए? हमका का पता का करे आए हैं। अरे भौजी, तो कोनो बात पे शक ना है भौआ, ऐसे तोका ले आके दई चोरी चीज। हम पूछत रहे, हमके तब का कहेन? कहेन कि अरे लेके आए, हलबुलाने भूख लग रही, मारा जल्दी जल्दी उसे लेके चला आए हैं। हाँ, जल्दी जल्दी लेके चला आए, तब तोका ना समझ में आए कि इतना जल्दी बाजार कहाँ पहुँच जाइए, कहाँ से लेके चला आइए, पैदल जात ही हमेशा। हाँ, ये तो एकदम हम सोचे, लेकिन तोका बतावे ना चाही। का बताई, बाजार से लेके आए, इन सब झूठा आए हैं यहाँ। झूठा आए हैं। बाजार से लेके आए, तू सब जने बेफालतू है का यहाँ? अरे नहीं, हमरा खेते की आटे, कहाँ झूठ बोलत है का? चाहे दिखाई मार टूट है। देखत क्या तू भौजी? सही से बतावा, बाजार का रख बोल। सही बताओ, ते कला बनवा, तू लइया बस। कहाँ से लइ जाए? ले भौजी पकड़े रहा, कहाँ से लइ जाए? अबे तू ससुर झूठा है, जौन मुँह फैलाए है अफवाह ने। अबे सीधे हम देख के आवत है रास्ता में। अच्छा, ये बताओ, खेतों में तू का करे गए? रस्तवा में मिले रहे, बताए ना, 50 रुपये के अट्टा है। 10 रुपया फूल अब यहाँ है। हाँ, लेकिन हमका थार महंग देहे से ठग ले हमका। होता तो ऐसे ना कहते। अच्छा, रुक जा भैया, कौनो बात ना है। तुका भौजी, अच्छा, ये का बताएन है देख पहले। हमका कहन लइ जा। सही, सही, झूठ हाँ, सही, सही बताओ, सही। हाँ। कहन कि ले लइके आए ही, ये इतना एक ही पाए ही, लइ चला बनवा, भूख लागी है हमरे। और जल्दी बनवा। वाह, देखा भौजी, जल्दी, ऐसा कौन जल्दी रही इनका, जौन जल्दी बनवा कहन है? तो का हमरे भूख लागी, जल्दी ना रहे? और कुछ ना भौजी बोलेन, बात सही है, भूख है, इहो बोल हाँ, नाही, और कुछ और कुछ ना बोलेन कि जल्दी बनवा या ढेर और के जैसे मतलब कि नाही, कहेन कि जल्दी बनवा, एका चुकाई डाउब, और रखू जू। अरे भैया, हमू और का आऊ केतना है यार, इतना लगे तो ही। काहे इतना झूठवा बोलता है? मतलब, तोका सरासर इतना झूठ बोले में शर्म ना आवत है? कहाँ झूठ बोलते ही यार? आ, खाइन के रहा तो मांग के खा ले होते। मांगित का तोसी हुआ बतावत यह। काहे एकदम देतू ना, वैसे एकदम मांगे रहे, देहे ना रहू, ई बरे चोराए ली। अरे एकदम मने पूछ तो ले था। इनके माँ झगड़ा है, तोको का पता? तो झगड़ा है तो ऐसे तू चला उबे तोड़ के लेके। और का? अरे भौजी देख ला, सीधे कहत है और का, मतलब तोड़े है ये यहाँ तोड़े। अब जिन, बतावत अब है। जिन कहा कि ना तोड़े ही। हाँ यार, तोड़े है बस। तब काहे बिना इतना हमसे झूठ बोले रास्ता मिले के बाद? तो उसी का मतलब है यार। अरे यार, ऐसे कैसे ना मतलब है? इतना दिन से एमन देखा, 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 इतना बड़ा कैसे भवा जानते हैं? कैसे भवा है? 3-4 दिन हम लगातार जाए कि भौजी से पूछा, पानी डावत रहे, इमे पूछबो वहीं केथा भी ना। हम कह रहे कुछ ना, हम कहे बाढ़ गया भौजी, अरे तोहार सबके परिवार लंबा है, इस वजह से तो गांठ गया एक वजह से। जौन कि इनसे हम मंगवैया रहे, सही बता दी तो। पानी देहा तहार होई गयो। अरे होए ना गए इनसे मांगी तो, लेकिन आज गए देखे ना तो रहबे ना आए भा। अब फिर वो हम रास्ता में आवत रहे, इनसे जब मांगे हुआ तो कहीं कोनो तोड़ लगी ना तो रास्ता में तू मिल गया। अरे यार, मांग तो लेइत हम, लेकिन हमार इनके जमत नहीं यार ना। ना जमत यार, मांग ले चाहिए। एकदम मांगे हो तो देइत ना। हमरे भूख लाग रहा है, नहीं हम कहे जल्दी लाई चला बनाई। भूख लाग रहा है, तो ऐसे जौन मन के जहाँ मार के डाका डाल देबे तू। डाका नहीं डाले, वो लाई आए दिन बनवा होई गया, जौन होई गया। अब हम पैसा दे दिन जे इनके। नहीं, अब ना बनाऊ, उनका आए हैं, उनका वापस कर दे, जाके तू सब्जी लेके हुए अब खरीद के। हमका ठीक है, दे दे। मोर सुना, तू भौजी मिला, अब इनका देखे के बाद ऐसे बोला था ना, इनका तनिक ना सोचे के रहन कि ऐसे ऐसे कहाँ पाई गए ऐसे। चुप रहा यार, हम ही कहा जौन कहा को ना जानतीन कुछ। हम कुछ ना जान, जौन हमका बताइए हम उहे तो जानब। अच्छा, मतलब तोहार सारा खेला। चला भौजी का लेके चला तू। लेके चला। चोरी करे आ सुना, आज इनका बताए दे, आज बात कभू हुआ दिखा जिन पर ना, आज मांग लेइहे मिल जाए, लेकिन इस तरह ना करिहे। सुनत है ना? अब ऐसे जिन जाए चोरी करे। चला भौजी, ठीक है, कोनो बात नहीं कि गोभी रही, लेकिन यार भैकरा एक दाम मांग ले के चाही ना यार, ऐसे ना झूठ बोले के चाही। एक दाम हमहू सोच के पड़ गए तू खरीद के नहीं लाए होबे, लेकिन देखे तो लुकवावत लुकवावत रह, समझ गए हम फिर। चला ठीक है यार, अब न होए ऐसन, बस। ठीक है, जा कमा धमा करा यार, वहीं में। अरे यार, का बताई अब। चला ठीक है, हम चलते हैं भौजी, जा। हाँ, जा। और तू ऐसन करबे, हाँ? भूख लाग रहे, जहाँ मन कहे वहाँ डाका डाल दे। अरे चुप रह तू, हुआँ इतना तेज भूख लाग रहन का हुआँ, हमका का पता जान जइहैं। ई सार का निकाह रास्ता मिल गया रहन, जान गए। भूखे रहा जब तक सब्जी न लेबे। चला ठीक है, अब चला घरे में आराम से ओलरा, चला। चला ठीक है, चला।